सुबेरे से हम बिस्तरा बनावत है, सुबेरे से बिस्तरा बनावत है, लेकिन इन्हन के मारी ना हमार जान भी आई बा। ये समझ लो, हमेशा बनावत रहे कि जाए तो बनउबे न करब। पहले चली हम शीशा में रची मुँह देखी पताई। आय राम रे, कितना हम दुबराए गए, बतावा। इस मेकअप वाला सामान ना लाई हैं, इस तो औरई। जाए, कौनो बात ना, चलते हैं, रच कंघी संघी कइ ले, ओकर बाद जौन बाटे रच के लिपस्टिक लगाइ ले, निक लागे ले आगे रच के जाइए। बस लिपस्टिक चुक गई बा, रच के बाद चलते लगाइ ले। अब निक लागत है। लिपस्टिक बा ना चुक गई, कई दिन इनका कहे लावे के, लेकिन एक जने यहाँ पिए खाए सुध रहे, लिपस्टिक लावे सुध न रहे। अब अच्छे सुंदर लागत है। सोवत हाँ रख के चली अपने मन से बतलाई ले, बताई। ढेर दिन ही बतलाने। हेलो, हाँ राजा, नमस्ते। का और का हाल बा? भले है? अच्छा, अच्छा। का भले ही? बस मेकअप सामान नाहीं हमरे, रच के चूड़ी रह पाई नहीं, मेकअप कौनो सामान नाहीं है। बस जानता हम बगैर मेकअप कराई नाहीं पाई। पूरा मेकअप करी थी, लेकिन कुछ लाई नाहीं है। रच के लिपस्टिक रहा, वही लगाए ही, रच के पाउडर रहा लगाए, निकल नाहीं लागत है, एकदम दुबराई गई ही। हाँ, कैसे आई? नहीं, सोवत यहाँ छत पे, दुइ दाईं गए उठाए, कौनो असरे नहीं पहुँची। सोवत हम कह के तोसी बतलाए ले, ढेर दिन बतलाने होई के बा। हाँ, अब जनतन ना तुम तोसी बतलाई थे, अगर जान चाहिए ना तो हमका मार दें जान से। सोवत है मेरे चुप्पे से हम बतलात है। हाँ, बड़ी मया लाग रही। वीडियो कॉल करी? चला फिर करत है। देखा, हाँ, दुबराई गई ही, का करी? हाँ, दुबराई गई ही, का करी? तो बहुत गरीबे घरे परी गई, जानते हैं कि नहीं? बहुत गरीबे घरे परी, कुछ इनके घरे बा ना है। जैसे मेकअप सामान ना लाई तुम जल्दी, ओकरे बाद खाना ना सुतारे पाई। हाँ, तोसे बियाह भा होत ना तो हम रानी बनी रही, लेकिन का करी हम, जहाँ घरे वाले कई दिन शादी हुई, कई ले हम, का करी, आई ना पाई, तो एकदम दुबराई गया। हाँ, एकदम दुबराई गया, तू हमका कहता ही है। का करी, जानते हैं, बड़ी मया लागत है, तोरे साथे माँ शादी भई होत तो ज्यादा अच्छी रही। अबले रानी बनी रही, ठाट से रही, बकायदे मेकअप सामान ढेर ढेर लई जाता, करी तो मेकअप खूब बढ़िया से, निक निक खाना बनाई, घूमी तार चारू कहती, लेकिन का करिए, चुप्पे से बतलाता ही का जान ले, कमो जो है ना जान जाही ना तो बहुत बिगड़ी। सो, ठीक है, अब रखा था यहाँ, जाता है फिर एक नई जगह आई थी, देखा उठा थन कि नहीं आई। ठीक है, बाय बाय। ठीक है, नमस्ते। जगाए के आए हैं, देखी पहले उठन कि नहीं आए। अगर आज ना उठी ना, बताओ उनका, हम बतावा, काम में देर होत बा, इनका जनात ना, बच्चों को हम उठ के चला जाए काम में, दुनिया मनाई उठ के चला गवा काम में। बतावा ले, दू दाईं इनका उठाए के गए, लेकिन न जानी कितना हुआ इनके लागवा, दुनिया मनाई काम में चला गा। इनके ऐसे काम हो जाइए, ऐसे काम होए इनके कि नहीं? ये सुनात रही ना, कितनी उहाँ चापे बा। तू ही तो बात है। वो देखा। सुनात रही ना। वो, रुक जा, तहार दवाई करत है, तू घबरा जिन। तहार दवाई करत है, तू गजब उठा। कौन चक्कर में है? कई दाईं इनका हम उठाए, लेकिन इनके समझ में आवत नहीं। उठ जा कहत ही, फिर कहत ही दोबारा तिबारा उठ जा कहत ही, ना उठबे, उठबे ना तो हमका लागत बा दवाई तहार करे के पड़ी। घबरा गई, रचित बताई तो का। No, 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 no. अब उठबा गजब। कई दाईं इनका उठाए हम। मारे सब भेज के नाश कर दे, हैं? सब पूरा सामान भेज गया, हैं? कई दाईं जगाए उठाए? कब जगाए हमका? आज सोवत रहे। करे जगाए हो तो हम जागी तो ना। दू दाईं तीन दाईं खोद खोद जगाए, असर पहुंची तो ना। खोद खोद जगाए है? और का? प्रेम से जगाए हो तो उठ गया, जाग गया, उठी तो ना है। तीन चार दाँव उठाए, जब ना उठे तो का करी? मारे कुल भेज दे तो कर ना, दिमकवा सही हो गया, दिमकवा सही हो गया। मारे कुल भेज भाई दो। काहे मारे तू? अबे उठाओ, छोटवा, छोटवा, छोटिया हो गया। तो आज जौन सहूर मारू कुल सामान भेज गया। जब जगाए कइ देना हो तो का करी? इतना निक सोवत रहे है, जब आप कामे सामे कतनो जात। ठीक है, रह जा, रह जा। तब इतना निक सपन देखत रहे, मारे सब लोग कइ देस।